तोका कितनी बार समझाई दिया कि हमरे पतोहू से जिन बोला कर, ओकरे लगे जिन उठा बैठा कर, लेकिन ते काहे मनते नाहीं? हमरे घर, हमरे दुआर, तू हमका हरजाई बनावत हऊ हमरे दुआरे चढ़ के। हइये है तई, हम तोर करामात सारा जानी थी। अगर हमार मुंह खुलि गया तो भागे भुईं ना मिली तोका। ए बूढ़ा ए, हमरो मुंह ना खोलवावा। हमसे बुरा केहू होई ना, जान लूहू। जैसे हऊ ना वैसे सीधा चली जा अपने घरे दुआरे, नाहीं तो जान ला उठाउब डंडा ना तो देब दुई डंडा तोका। तई हमका मरबे, आ? मारब तो हइये, गलत कहबू त मारब ना, और का तोहर आरती उतारब? तोहका तो इतना मारब ना कि सुधर जाबू तू। अरे गाँव वाले, हमका बचावा, देखा ना ई मोटकी मारत बा हमका। अरे मोरी मैया रे, बिना कुछ करेन बुढ़िया चिल्लात बा, जौने दिना हाथ लगाई देबे त का करी भगवान। तई जनते नाहीं हमका, तई खाली बोलत है, हम ऐसा है ना कि हम ऐसा आग लगाउब ना कि गाँव वाले मिलके तोका बल भर कुटिहैं। पहिले ई बतावा, तू आइ के हमरे दुआरे काहे झगड़ा करत है? हमार गलती का है? भैंसियौ नाहीं त तोहार गलती का है? हमरे पतोहू के बहलाए फुसलाए के गई रहू हुआँ मेला घूमई, हाँ, और हमका पता चला हा, तोरे सारा करामात रहा हा। कुकुरियौ नाहीं त तुहिन सारा करामात कई बैठी हऊ और कहत हऊ कि हम कुछ करे नहीं आई। का यहाँ हे चाची, ए मोटका भौजी, काहे बरे हल्ला मचाया तू लोग गाँव में, हाँ? अरे हमरो कौनो इज्जत है, गाँव के प्रधान है, हमरे रहते हुए तू लोग शांत रह जा। हाँ, त गाँव के प्रधान है त गाँव ही में रहा, घरे के झगड़ा में जिन आए, नहीं त कूटी देबै तोका। अरे गाँव के प्रधान है, तनिको इज्जत करत जा। का इज्जत करी दहिजरू के नाती, भगौतू गाड़ू, का तू हमार कौनो रिश्तेदार है? तोहका प्रधान हम बनाए है और तोहार इज्जत हम करी? वोट लेके रहा त दहिनाती हमार गोड़े गिरत रहा, कहत बाटे कि आज की इज्जत करा हमार। अरे चाची, हमार इज्जत ना करा, प्रधान की इज्जत करा, प्रधान पद की इज्जत करा। भाड़ के कोलिया में गए ना ऐसन प्रधान, हमका ना चाहिए ऐसन प्रधान। बस चला जा हियाँ से। ए चाची, गाँव के प्रधान है, बहुत काम लागत है, ऐसे मत गरियावा। ई जब तक 5 साल प्रधानिया बा, तब तक काम लगबे करी। हमार कौनो काम ना लागी, तोरे लगे ना आउबे, चाहे जवन होई जाए। ए प्रधान जी, अपने घरे दुआरे रही थी तबो हमार जियब मुहाल कई दिए हैं, हमरे साथे न्याय होई कि ना होई? अगर प्रधान जी लगे तो गुहार लगाया हा तो न्याय होई, जरूर होई। आज नहीं तो कल होई, कल नहीं तो परसों होई, परसों नहीं तो अगले साल होई, लेकिन तोहरे साथे न्याय होई। ए प्रधान जी, तब अगले प्रधानिया में न्याय करबा का? और का, 6 महीना बाद प्रधानी के चुनाव बा। ऐसे छोटा छोटा झगड़ा रोक के रखे रही थी तो लोग अरझा रहतिन, ओटिया कटत नहीं। ई बताओ, ओटिया देबे कि नहीं? जब काम नहीं तो वोट नहीं। ए चाची, ए चाची, काहे बरे झगड़ा करे हा? शांति से रहा इधर, मिलजुल के रहा। बस यही कहबे हम, गाँव प्रधान होए के नाते और गाँव वासी होए के नाते, बस। चला जा दहिजरी के नाती, नहीं तो मारब ईंटा से तो कपार फाट जाए। भगौती गाड़ू नहीं तो आई हनी हमका ज्ञान बतावे। लागत है बुढ़िया के सबक सिखावे के पड़ी। ए चाची, जवन करे के हो तवन करा, हम चलत हई। ये 1 तारीख विधवा पेंशन इनकर आई, चलत ही स्टे करवाई दे, तो पता चली, तब दौड़त के यहीं गोड़ पकड़ी, "अरे अब प्रधान जी बचवा, फलाने ढेकाने करेजा," मोहाई लागत ही नहीं था, चापली कहीं की नहीं ते। गरज पड़ी, यहीं तो पता चले। सब नाक रगड़वाई देब अपने डेहरी के, दौड़ाई दौड़ाई। ना दौड़ाई ना, इनके गठुना में चिकनगुनिया हो जाई। हम झुल्लुर प्रधान है, झुल्लुर। झुलाई दे अच्छे अच्छे के, ये बुढ़िया का चीज है। एक ओर नाहिन सही, वैसे एक ओर से का होबे करत है। ए बूढ़ा माई, तोहरे पतोहू का हम लियाए के नहीं गई रहे, उ हमरे लगे खुदई आई रही कि चला चोराई के चली गंगा नहाए, नहीं अम्मा जान जइहें तो बिगड़िहैं। जानू कि नहीं, हमरे ऊपर इल्जाम जिन लगावा, नहीं तो हम तोहरे पतोहू के बोलाए के पोछाई देई थी। तई का पूछबे, तई का पूछबे मोटकी, हम खुदई जात है पूछी थी ना, आज ओनहु के चार डंडा पड़ी। बूढ़ा माई ना पगलाई गई बाटिन ही, इनका पता कैसे चला, बताए सीके। ई बुढ़िया के लगे ना बहुत जासूस है नहीं, कौनो चुगलखोर है यह गाँव में, उहे देखे ओके उहे चुगली करे बाटे, बुढ़िया पगलान बाटे है। चली काट ले सब्जी उब्जी, नहीं सांझ हो जाई, बूढ़ा चिल्लाबो करिहैं। वहीं आवत हुई कहूँ कौनो कैती से तो भूकंप से आई, से कहा थी जान उबियाई गवा बाटे इनसे, हमेशा डेर डेर के रहे के पड़त है। पता नहीं का सो इनकरे दिमाग में चलत रहत है, नहीं कि सही से सबसे हंस बोल के रही, बस जब देखा कर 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 लगाए रहत ही नहीं। कहे ते केकरे साथे माघ मेला गई रहे कि अकेले गई रहे? अरे अम्मा, हम कहूँ नहीं गई रहे, हम तो अपने अम्मा के यहाँ गई रहे ना। तो जलेबिया और पकौड़िया के दुकनिया पे तू तीनों जने के भूत रहा है, हाँ? कौन जलेबी अम्मा? हम तो पकौड़ी उकौड़ी खाबे नहीं करी, तेलहा चीज नहीं खाई। तोका तो पता बाटे, तू तो जानत हू ना। हम कुछ नहीं जानी, पहले ही बताओ ते करे का गई रहे हुआँ? तोका के बताए सी दहिजरा के नाती कि हम हुआँ गई रहे? कवन आहा यह बताए सी, पहले ही बतावा हमका। बताए सी नहीं, हमका देखाए सी। कौन रहा दहिजरा के नाती, के देखाए सी तोका? संखटा का बेटवा तोहार लोग के फोटो खींचे रहा, अब फेसबुक पे डाले रहा, वही देखाए सी। सही सही बताओ, तोका मोटकी भैंसिया फसलाई के लइके गई रही ही ना, और केहू नहीं लिया गवा रहा ना? नाहीं अम्मा, हम गई रहे अपने नैहरे, अम्मा के साथे गई रहे वैसे गंगा नहाए, तो उन लोग हमका मिल गई रहे, हमका केहू फुसलाए लियाए नाहीं गवा रहा। लेकिन फोटोइया में तो खाली तीन ही जने हैं, जई फोटो बा तइयो में, और केहू तो बा नहीं, तोर अम्मा हरेन तो देखाते ही नाहीं है नी। लागत बाटे ये फंसी गए का, बुढ़िया के बोले के पड़ी का, सच बतावे के पड़ी का? अरे राम रे, ई का होइगा हमसे, अब का बताई बुढ़िया के? कौन रहा दहिजरा का नाती मर जाता है, ओकरे प्लास्टिक के कीड़ा पड़त, हैजा पकड़त, पता नहीं कौन रहा फोटो खींच लिहेसी, बताई दिहेसी। ई बुढ़िया अब हमार जान छेके बा, भगवान का बताई हम एका। बतौते काहे नहीं, पीछे का घूम के बरबरात है, बताओ ना, उठाओ भाई चार डंडा देबे तोका। हाँ अम्मा गई रहे है, जब जाए के रहा है तो तोरे मोहना में छेद नहीं रहा, तोर मोहना सी उठा बा, बताए होतू तो हमहू चलित ना। कहत रहे कि चला चला घूमी आवत, जब नहीं गऊ तो का करी, हमार मन रहा, हम आपन चली गए। अरे करम जली, तई ई नहीं कहत रहे कि चला चला, तई कहत रहे कि जा घूम के आवा, तो हमरे साथे जब तहिन नहीं जाए चाहत रहे तो का करी हम? तोका तो हुआं चाट चाउमीन बर्गर खाए के रहा था, अपने मन के गुलछर्रा उड़ावे के रहा है, यही बिना हम तोरे साथे नहीं लियाई गए हैं अपने यहाँ, अपने मन के गए हैं घूम टहर के आए हैं, हमका पूछबो नहीं भए, करम जली का जनी कहाँ के। आज आवे बिरजुआ ना, आवे तब हम तोहर बताई थी। आज तोका हम बेगर कुटवाए छोड़ब ना। बनावा तू खाना, बनावा चाहे पानी बनावा, हम खा पियब ना, चाहे जवन करा, आज बेगर तोका कुटवाए हम सुधरब ना। अम्मा गलती होइ गई, माफ कई दा, बहुत मरिहैं, उन रहा दो, उनका मत बताऊ।